हाँ बहिनी, तो उनके छोटकए बेटौना के रहा जन्मदिन। हाँ, अरे अब नवा नवा ढोंग आवा है कलजुग मा। हाँ, जन्मदिन और पता नहीं का का हुअत है, तो हमहू बलाइन। तो हमार जाए वाए के जू रहा नहीं, मुला तबो हम चली गएन। हाँ, हम कहेन काल का मुँह फुलइहैं आपन, कहिहैं कि जौन है अपने आप का पता नहीं का समझत ही, का लगावत ही, जनबे करत हो उनके। हाँ, तो गयन ओ बहिनी, बताओ, ना पूजा ना पाठ, और लाए रहे उ केक होत है, हाँ, और उमा जौन है मोमबत्ती, उ जलाए के बुताए दिहिन। हाँ, कहेन फूँक मारो भैया, फूँक मारो। और फूँक मार मार पहिले मोमबत्ती बुताइन, काटिन, और जौन है सबका दिए लगी। हमहू से कहिन, लियो भौजी केक खाए लियो। अब बताओ, हम केक खाबै? हाँ, मंतर हम लिहे, राम नाव हम लिहन, हम उनके छुतिहरे घरे जाएन केक खाए? हम सीधे कह दिहन, हम कहे पटीदारिन होइहो तो होइहो, मुला जौन है ई अंडा पंडा हम ई नहीं खाई। हमसे कहे लगी, "नाही दीदी, हाँ, इनके पापा जौन है वो सामने बनवाए के लाए हैं, तो अंडा वंडा नाही ना।" हम कहेन, "मुला मुन्नी, हम ई सब ना खाबै, हाँ, हमार जू नाही करत।" तो बहिनी, यक यक नवा नवा ढोंग चला है। हाँ, बताओ, अरे हम तू जौने जौन है हुआँ आसमानी से हम सबही फाट परे रहेन, हमहू सबही पैदा भए रहेन। अभी नवा नवा जन्मदिन, हाँ, मोमबत्ती बुतावत ही। अरे करे क होए जाओ, भगवान के हाथ जोड़ो, हाँ, सब जने के गोड़े धरो, भैया की सिखाओ, जाओ भैया, सबके जौन है गोड़ छुओ जाए के, ओ जौन है, अरे भगवान के लगे एक ठो दिया जलाए दियो। पता नहीं कौन कौन ढोंग सीखे हैं। हाँ, फिर उके बाद लगाए दिहिन उ, अरे एकदम कान फोड़ के गाना जौन है, हाँ, कान फोड़वा समझ लियो, पता नहीं का तो का उ चिल्लाए बहिनी। हाँ, अरे रुको जरा देखी, फोन आवा बाटे, देखी के आवा है। हेलो, हाँ, तालगांव वाली दीदी, हाँ, हाँ, जय राम जी की दीदी, हाँ। नाही, ऐसे बैठ रहेन, हम तुहिन का सुधियात रहेन दीदी, हाँ। अबहीं हम ऐसे बैठी बैठी, हाँ, अरे हम आज जौन है तोहरे सपनो देखे रहेन, आ रतिया के, हाँ, तुहिन का हम देखे रहेन। नाही तो हम सोचत रहेन बैठी बैठी कि जौन है दीदी हमारी इतनी नीक यहाँ है, और जौन है देखो हमार जीजा कितना कुछ बनाए लिहिन, आज राज करत यहाँ बनी रहें दीदी, ऐसे तोहरे बारे में हम सोचत रहेन। हाँ, नाही दिन भरे में हम दुइ चार दाईं तुका जरूर सुधियाइत है दीदी। हाँ, हाँ, काहे नहीं हम फोन किहन? अरे पूछो ना। हाँ, नान भरे की हमका मोबाइल दिए हैं, जो सरकुटहा मोबाइल है। ओ बहिनी, सबके घर भरे के लगे, सब लड़कन बिटियन के लगे जौन है बड़ा बड़ा फोन है। मुला तब्बो जौन है नास काटे, यही मरि जात ही। जरा सा हमार आँख लाग, हाँ, बस जौन है केहू न केहू यही के लइ ले, हाँ, सब पैसा चुकाए रहत ही। पता नहीं का इमा खेलत ही, समझ नहीं आवत। हाँ, एतना बड़ा दुआर मुहार, पता नहीं यही मोबाइलिया में का खेलत ही। हाँ, यक्को पैसा नहीं बचत। का फोन करी, का हम झूठे तुका। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। अरे दादा, ई बताओ, देवरवा के साथे भाग गई? अरे राम, ई जुग आएगा। बताओ, नान्हे पर से ओका पालिन जियाइन, हम तो जानत रहेन जौन है वो ओका अपन बेटवा मानत होइहें। अरे बेटवा समान हइन है, हमरो सबके देवर है। बताओ, नान नान रहे तो इनका पालेन खवाएन। अब बताओ, ऐसे उन्हों रहा वही के साथे। हाय राम, का कहे मनई, कितना थूके। बताओ तो। अच्छा, तो रिपोर्ट वुपोर्ट नहीं लिखाइन? हाँ, हाँ, सही बात कहत हो। अरे, अपने मेहरारू, अपने भाई, जब दोनों जने भाग गए तो भैया कहाँ रिपोर्ट लिखावे? हाँ, गाँव भरे में ऐसे थूकत होइहें सबही। सही कहत हो। और बताओ दीदी, कैसी हो? हाँ, नीक हो? हाँ, जीजा कैसा है? अच्छा, वो ननकना ठीक है, बोले बोले लाग कि नहीं? अच्छा, हाँ, अच्छा। अम्मा, अम्मा गोहरावत है, हाँ? बुआ कहे लाग? अच्छा, अच्छा, 5000 के साड़ी लाए रहे जीजा। अच्छा, हाँ, कौने रंग के है? अच्छा, सुग्गा के रंग के है? हाँ, नीक तो लगबे करत होए बहिनी, 5000 के। हाँ, हम अपने बियाहे में नहीं पहिरेन, तू तो जानत हो दीदी। हाँ, अरे अब तोहरे राज है, अब जीजा हुए लेखपाल, तो तोहरे कौन कमी? हाँ, हियाँ हमरे खेती किसानी में कुछ धरा है? अरे हाँ, लड़के बच्चे कौनो जतन पल जात है, वही बहुत है। तो नहीं, अच्छा, ठीक है, पहिरो ओढ़ो। हाँ, जीजा से कह दिहो कि हम कहे रहेन कि यस ना होए कि बस तोहरी ताई लाए लाए दिए रहें। हाँ, हमहू के लावें कब्बो, और का, हमरो हक है। और तुहू हमार दीदी हो तो इतना तो ध्यान रखो कि कबो कबो हमहू के दे दियो। हाँ, अब हम तोहरे खान बड़ मनई ना होई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ, आए हैं, ठीक है, जाओ फिर धरो तू, हैं, देख लियो, देख लियो, पानी पत्ता दियो उनका जाए के। हाँ, हाँ दीदी, हाँ, हाँ, करबे फोन जो हो, हमरे पैसा वैसा जो है मोबाइलिया में रहे तो करबे, करबे। हाँ, ठीक है दीदी, हाँ, बहुत सुधियाई थे, तुहिन कै लीन करो कबो कबो। ठीक है, हाँ, जय राम जी की दीदी, हाँ। अरे, तालगांव वाली दीदी के फोन रहा हमरी, हाँ, जौन है हमका, अरे, जरावे के ताई फोन करे रही, और का, जरावे के ताई। अब जीजा उनका 5000 के जौन है साड़ी लाए के दिए हैं, अब इनके पेटे में तो उबलत होए, हाँ, कि कीका बताई, तो सोचिन लाओ हम इन्हें फोन लगाई, और का, हाँ, हमार हाल चाल लिए के ताई करे रही, इतना हम नहीं जानिन। हमका दिखावे के ताई। अरे बहिनी, होई हो तू लेखपाल अपने घर के, और का, हाँ, हमरे घरे कौनो कमी नहीं ना, सब गंजा परा है, जौन मन तौन खाई, रानी होई अपने घर के, बस हम देखाइत नहीं केहू का, हमार यस नहीं, हाँ। और जौन है जान परत है, कहत ही फोन नहीं करती, फोन नहीं, हाँ, हमरे मोबाइलिया में जान परत है पैसा भरवाए जात ही, यस कहत ही। अरे जाए दियो, हाँ, अरे का करे के मुला, हाँ, चले उनके छोड़ो। हाँ, तो हम का बतावत रहेन तुका? तो हाँ बहिनी, यस कलजुग आएगा, हाँ, केक काटे, मोमबत्ती पहिले बारो, फिर बुताओ। पता नहीं कौन कौन नवा नवा ढोंग चला है। हाँ, चलो अच्छा ठीक है, हाँ, तुहू जाओ आपन, हाँ, जाओ गोरू ओरू आपन ले जाओ, हमहू जाई कुछ टहल करी, संझा होए गए। हाँ, अब सबही आवत होए, औतन भुखान रहत ही, हाँ, जानो जौन है। ठीक है बहिनी, जाओ फिर, हाँ, चल, जाओ।